तो गाइस, अब आ गई ननद की विदाई के टाइम, है ना? लो। और ये हमें साड़ी ओड़ी गहना ओहना दइ दे हैं। इहिम दू ठी ईंटा नाइ दे हैं, 2 तोला का। इनकर निगाह यही पर रहत है, ई मिले वाला नाई बा। भौजी है, ई दे दे। हम देबे न करब। भौजाई हमार देबे न करे। हाँ, ये जब देखा तब कुल मांगत लेकिन हम सोचित भगवान हमें वही लायक बनवाई, हम खुदे तोहे देई। हाँ, है कि नाई? मनाई था। और पहली बात इनका देन रही, हम बहुत कुछ पाउ गए, ऐसन बात नाई बाटे कि मतलब आज नाम पाऊ, इज्जत पाऊ, पैसा जरूरी नाई ने। तब कोई बात कि नाई? चार ठे पत्रकार तुतुरात की लगे पहुँचत हन, उहे बहुत बा। सटाई देतन सीधा। हाँ। ये दिमाग ये खोल धई देता ही, में बीन ले। हाँ। हाँ। वो लोग चाहे विदाई कई दे, ये जात हैं, और यहाँ तक कि रंगना उंगना लगवाए कहो हैं। साड़ी दिहू, साया नाई दिहू। सायवा देहे है यार। ये देखा ना, सायवा के जगह ही हम ना, ननद हमार साया पहिनाई करतीन, पहिने थीन, हाँ, आज लेकिन नाई पहिने, नहीं तो हमेशा कहीं पैंटवा पहिने अरे, बेइज्जती जिन करावक, साया नाई देहे, नाई देहा, नाई देहे। लेकिन तोहे दे चाहत रहा। साड़िया चार दाई पहिने है, जवन देत है। हल्ला तब आपन भइल ना होई। नहीं, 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 तू तो लेत हू, निक लागत तो है। आवा चल जाई अब। हाँ, चलबू? कहाँ जाबू, नैहरे के ससुरे? अब नैहरे था। ऐसे ना भाई, इनके दुई नैहर बा ना, एक अब यहीं अगवे पड़ गया, एक जाई कुछ दूरी बाद बाटे। अगर वो एहर रच डाक जाई ना, तो ससुरो पहुँच जाई। समझा, हमारी है मायका ही है। हाँ। तब भौजी कुछ अरे बहिनी, कुछ दिहत रहे ना, अब फिर ये उ त पोहा खियाई दिन खाते मार पेटे में गौड़े रे। हमें लागत नजराई, नजराई बनाए रही, तुरंते पानी मंगाए भगे बाथरूम में। हाँ। चला भाग ते गऊ ना, लगाई रहा, दूरी थोड़ी जाई पड़ा। एक याद हो तो हम सबके, एक दाईं हमरे घरे मनई आ रहे, लैट्रिन के चाबी मांगे रहे, हमें नाई दिए रहे। हाँ, वीडियो में। हाँ। का तो वो एक फल मिला है इनका। तो चला ठीक बाटे, अब इनकर विदाई कर दिए जाए अपने घरे दुआरे। चला, फिर देखा कहिया मिलत हिन, कई महीना में, कई हफ्ता में ना। अरे, यहीं दादा, अब बियाहे में जाइए, थोड़ा एंजॉय, एंजॉय अब मेरे बुआ खिए बुलाए हैं, जाते उनकर लड़की का आना एक बार। अच्छा। यहीं रही, थोड़ा झरही रही, दिक्कत बा, तो वहीं जात है, ओकरे बाद तब जाब घरे। तबीयत खराब बा का? कुछ ऊपर ही बवाल बा। अब तो आजकल लड़किन के ज्यादा ही होता, शादी ब्याह नहीं, मजाक करत है, वीडियो में ऐसन कुछ नहीं। अच्छा। अहीं धान पिटवावे। का करबू पैसा यार, बस लगा दे तो ट्रैक्टर ए यार, अधिये बोए है, मनइये कहीं न उबे, कितना मन बचे। अच्छा, उहे सही बात। 10-20 खेत बा। हमहू सब है, इतना कुल मनई करी ही, अगर त 1-2 हजार इहिम चला जाए, हमें गेहूं चाउर का बचे। सही बात, यही नाते भाई, मऊ अपन वीडियो भले बनाई दे, लेकिन घरे काम पूरा करत रही दे। देखा, इतना धान पीटे हमहू आधा बेलल बोझ उठाए, सब ढोएन है, तब आए हैं। चला, बढ़िया बा, वीडियो भी बनात रही, घरे काम भी करत रही, वहीं थोड़ा शरीर भी अच्छा बना रहे ना, आलसी हो तो गाइस, I hope आप सबको अच्छा लगा होगा ये वीडियोस, और कॉमेडी इनके चैनल पे आएगा, आप लोग देखना जाके। मस्त बनाए है, एकदम चुगलखोर पड़ोसन हो गई है मन हम, और जादू मंतर नहीं सिखाई थे, टोटका ओटका। हमारे तो आप सब जाए के देखी। फिर अउबई 10 दिन बाद, बाय। बाय।